कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। अरे कोई हटाऊ, एकरे अगवा गौबा कि है, एक्कै लाइन गौबा हरदम हरदम। का जानी का हुआ, कब से एक्कै लाइन रटे यहाँ। अरे दादी, अबहीं तुहे का पता बा? एकदम ट्रेंडिंग वाला गाना गावत ही, ट्रेंडिंग में चलत बा। जेकरे जबान पर देखा बस यही गौनई सब गावत है, हरे राम हरे राम, हरे कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। कल्लू भैया, कौनो दूसर गौनई गावा, जौने दादी खुश से होई जाए। नहीं, रहे दिया, हमें गौनई सुनावे का। पढ़ाई लिखाई ना कहा, बैठा है गौनई गावे। ए कलुआ, जा देख तोर बड़की माई काव करत बिया। पनिया वनिया लइके जाए खेतवा कि नाय, कि हमही लइके जाई? अरे दादी, हमका 5 मिनट बैठे ना भा खटिया पे, 10 दाईं तू दौड़ाए हुआ घर में, जा देखिया, जा देखिया। कहाँ भाई नहाती है अबहीं, कहीं ना नहा रही तो लइके जाई। का जानी केतना दिया आज नहाती है मटका। जानती बे मटकी ना कि आज धान काटे के बा, वही मारे और यही 10 घंटा लगाए बा। चली है कुल गणना गंगा नहाए, चली है कुल गणना गंगा नहाए, गंगा नहाए हो गंगा नहाए, गंगा नहाए हो गंगा नहाए, चली है कुल गणना गंगा नहाए, चली है कुल गणना गंगा नहाए। हाँ, ई कुल गौनई नीक लागत है, पुराने जमाना वाली। अरे गंगा नहानी, जमुना नहानी, गंगा नहानी, जमुना नहानी। अरे मन भई मैला लिहली लगाए, कुल गणनउ हो चली गंगा नहाए। कुल गणनउ हो चली गंगा नहाए। अरे हो देखा, ये करेठवा के गौनई के चक्कर में हम तो भुलाइन गएन। अबहीं मटकी निकारबै नाई किहिस। ललमुनिया, अरे ए ललमुनिया, पड़िया ऐसी होई गई, लेकिन एक दाईं गोहराए पे रहू ना सुनतीन। अरे ए ललमुनिया। का बा चिल्लाती है बूढ़ा? काव करती रही, कौन लड़िया ढकेलती रही? एक दाईं गोहराए सुनतू नाई। पढ़ती रहन और काव करती रहन? दिन भर पढ़तीन रहत हिउ, का जानी कब ये लंबी अस करती है। अरे बूढ़ा, जब अंग्रेजी ना बोले आवत, एमबीबीएस का कहती है, एलएमबीएस। अब बोली है ना कि थुकताई बलाई, नहीं कि थुकताई बलाई हो बूढ़ा, बताओ नहीं, हम जात है। हाँ, हाँ, तू तो घोड़ी चढ़ी नहीं है, मारी लड़िया ढकेलती है, तू है काज होत होए। कहाँ गई तोहर माई? का करती है? नहात तो हईन। अरे, एक आध महीना खिस्सा एक दिन में नहाई लेवई है का? केतना वही नहाती है? हम का जानी बूढ़ा, जा तू ना पूछा। हम पूछे पछुआरे ना जात, जा कह दिया अपने माई से, जल्दी नहाए धोए के पानी लेके जाए खेते, ना अब हम ही लेके जाबे। सबेरे से ही घरइन में घुसुर मुसुर लगाए हैं, गेदहरे हुआँ धान काटे गए हैं, कहन ले जा पानी वानी दे आवा, पियासा हई है। आ इनका मटका का भाई घर से निकले जूनी नाई होत गया। ले न जाती तही दया एक डल्लू पानी भर के अपने दादा वादा का, धान काटत है। हम जात हई लिखाए, हुआँ चला पानी लेके जाबे खेते। आ का अब्बे मम्मी लेके जात तो है नहीं, तब का मारक तानी है। झूठा ही परेशान किहे रहत ही बूढ़ा। हाँ, अपना तो खाए पी के बैठी न हऊ चार थरिया यही घरहिन में छाहे छाहे, जे घामे काम करे वका पानी दाना ना पहुँचावा केहू जानी, घरहिन घुसरी रहा, यही खा सब जानी। ने बुढ़ंचा हमहिन का बोली है, जैसे हमहिन कुल खाए ली थी। ना लाई जा पानी वानी जा। हाँ, नहीं तो। अरे, अपने माई ने कमी थोड़ा हई है। हैं, अपने माई को माई हई है। यह सहूर सिखावत नहीं है मटका। चला सबका जवाब दिया। कहा नाई न बहिनी, जैसे कांकरी वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। हाँ? अरे दादी, तू परेशान ना हुआ, अब्बा बड़की अम्मा नहा वहा तब लेके जइहे पानी वानी। हाँ, कोई हटाऊ, ये छाहे छाहे बैठा है तो तुहे कवन फर्क पड़े? ये घमवा में काटत बा धनवा, का पता चले ना। मोटकी, ए मोटकी। ये बूढ़ा तो मारे है नहा भारू कई दे है। पनिया लइके जाती है खेतवा कि नाय? अब्बा लाई जात है बूढ़ा, मार चकरतिया है। कब लाई जाबू? जब काटी काटी घरा चलाई है तब? जाती हुआ तो लइके जा, नाय हम ही लइके जाई। का बा बूढ़ा, मारी अत्ती कई दे है, चिल्लाती है कब से? अच्छा, अबहीं हमहिन चिल्लाती भई है। ई बतावा मटका, भिनौखा से गए हैं हमार गेदहरे धान काटे, इतना जोर घाम होइगा, अबहीं ले तू एक लोटा पानी ना पहुँचायो, ऊपर से कहती है चिल्लात है। अरे का करी बूढ़ा, नहाई धोई ना, अब नहाए धोए लिहन, अब जात हई, आपन काटब कुछ देरी ले। बिना नहाए धोए, बिना दाना पानी किहे चली जाई, आ तब के जाए के वही खेते मरी भूखन पियासन। हाँ, और जौन सुबेरहिन से गवा है, काटत है सब जने, उनके सब नाय भुखात है, तू ही भुखात हो मोटका। अरे तो लइके जाती नाय है, पनिया मारे एकदम अत्ती मचाए दे है बूढ़ा। जी और दोपहर होए दे हो तू तब जाती हो। अरे भाई, तिनची और दोपहर होए दिया तब जा। हे बूढ़ा, ज्यादा टुपोसी ना बोला, बैठी ना रहन, हमहू कुछ काम करती रहन। और सबेरवा से हम इहे सुनत हई, नहाती हैं, नहाती हैं, स्नान करती हैं, तरती हैं। भिनौखवा से उठ के तू खाली नहाती नहीं है मोटका। चाउर पछोरत रहन बूढ़ा, चुरवक ताई चाउर वाउर नाय रहत, हम कहला पछोर दी। अच्छा, और केउ घर मा नाय ना, पछोर ना पाउतिन चाउर? कही तो कि चाउर नाय ना पछोर दे रही तो बने, खाना वाना ना बने। तम कहला पछोर दी तबे जाई। अच्छा, अब निकली हऊ तो लइके जा जल्दी, नाय हमका दिया, हम ही लइके जाई, यही लगाए हऊ घंटा भर। हाँ ना लिया बूढ़ा, लिया लइ जा, तू ही लइके जा। हाँ भाई, कल्ले में उतार लिहू मोटका। काहे? तू ही तो कहत यहाँ बूढ़ा, लाओ हम ही लइके जाई। तो लिया लइके जा। ए, मार, देखत यहाँ लइके जात है, तब मारेन के छरछरी पकड़े बाय। ज्यादा रिसीले गोबू ना बूढ़ा, अब जात है पानी वानी दई के चली आओ, धान वान ना कटाउब, हाँ। अब जबले धान कटी ना जाए, पीट पाट के घरे धाई ना उठे, तबले बुढ़िया नरक मचाए रही। तै काव करत है बैठ के कलुआ? जा, जा भाग जा, किताब लइके बैठ, पढ़। पढ़ी लिख लिया कोई हटाओ, पढ़ी लिख लिया। नाय अपने माई दादा की नाय, तू यही केचुआ के गाड़ी कटबा खेते में। ये हर कुदारी जोतबा जिंदगी भर। और मेहनत कई के पढ़बा लिखबा, तब कहूँ नौकरी सौकरी पाई जाबा, एसी कूलर में बैठबा। चला कल्लू भैया, चोर सिपाही खेला जाए अब। जाई देखी छोटकी काव करती बा, चूल्हा उल्हा बारिस कि नाय। भवानी पराई जाए, चाउर पछोरे लागेन, ओकरे बाद नहाएन धोएन, तिनची मेकअप वेकअप किहन, तब वही लागे निकरेन। आ देखत हई बहिनी, बड़ा घाम होई गवा। ला बहिनी, हाली हाली पनिया लइके जाए, झिनकुआ बप्पा अप्पा पियासा होई है। एक त ई धाने गेहूं कटाई त हमार जीव उबियाई जात है। ए ना, एक त बहिनी बित्ता भर का दिन हुआ था, न खाए के सुख मिले, न सोवे के सुख मिले। बस सबेरे से उठा, संझा ले डबडबाते रहा। कब सबेर होए, कब संझा होइ जाए, पता ही नाहीं चलत। हमरे बूढ़ा कहती रही बहिनी कि ऐसे ही रतिया बहुत बड़ी हुआ था, हम तो रतिया भर जागी थी, जियरा अकताई जात है सोवत सोवत। अब बहिनी हमार नींदे नाहीं पूरी हुअत, का जानी कैसे बूढ़ा सोवत सोवत अकताई जात ही। हाँ, नहीं तो। आ तो का करे, बूढ़ा दिन बैठी रहत हिन खटिया बिछाए, कि तो सोवा करत हिन, टहल बूत करबे नाहीं करतिन, तो कहाँ रात में नींद लागे? आ जे दिन भर डबडबात बा, टहल करत बा, तो उ थका रहे, सोई जाबे करे। बिना सजना के सावन अच्छा नहीं लगता, ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। ला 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 ला। देखा थे पापा, अपने सब कब से काटत है अकेले, आ चाचा तो बलाई लेहे हैं बउआली का, बैठ के बतलात हैं गबर गबर कब से। यही के मारा कहे रहन है कि अब का बउआली का अपने खेते में बलाया ना, लेकिन ई माना नाय, बलाई लिहिस। एक तो पियास के मारा जीव जात बा, इतना गुस्सा लागत बा हमरे कि काव बताई। का जानी काव करती हैं तोहार माई, अबहीं तक एक लोटा पनिया नाय लइके आई। नाही तो एक तो पियास के मारा जीव जात बा, दूसरे इनके दू जने और दिमाग खराब किहे हैं। ई नाय कि दुई चार पहटा जवन काटी हाली हाली काट ली, तब चली घरे बैठी छाहे छाहे। हम बैठ के टाइम पास करत हैं, का जानी कौन पंचायती करत हैं दोनों जने। ऐसे हैया है बाबू, कुछ बोलते हैया ना तो और का होए। चार दिन का कटिया बा, ई नाय जनाए परत मोटकऊ का कि चली तियर आइली, काट पीट उठे, छुट्टी मिल जाए, तब घर में बैठ के आराम से टाइम पास करी। यका मोटकी के तो कुछ जनाबे नाय करत, का जनी का 12 बजे ले वही घरहिन में करती रहत है। बिटिया खाना बनावे लायक होई गई बा, देवरानी आई गई बाटे, अपना हई मोटकऊ, मायू रहत है, वही में चार चार जनी का जनी का घरहिन में करत ही। यह चली यहाँ मोटकऊ मोटकत के। अरे का करे आवे लागी हो पानी वानी लइके, यही झुराए दिया तू हमरे सबका खेतवा में। घरे रही तो तोहार माई अत्ती कई दिहे रहे, और खेते में आई तो तू अत्ती कई दिया था। तो तोहार अबहीं निकरे के जून हुआ बा मोटकऊ, कब का भवा भिनसार हुआ, आधे से ज्यादा खेत हमरे सब काट डरायन, अबहीं तोहार छुट्टी मिली ही। तो का करी, का हम हुआ घर में लड़ के सोवती रहन है? सोवती ना रहू, काव करती रहू? कौन लड़िया ढकेलती रहू, तीन तीन चार चार जनी? सोवती ना रहन, चाउर पछोरती रहन। अच्छा, और केउ ना है ना घर में चाउर पछोरे वाला, तू चाउर पछोरती रही? आके पछोरत होती तो का करे, पछोरबे करीत, बैठ के काज करीत। अने छोटका हईन, बिटिया वतनी बड़ी होई गई बा, वही सब चाउर ना पछोर पावती रहिन, तू चाउर पछोरे भिरा रही हो। जानती यहाँ कि चार दिन का कटिया बाटे, ई ना समझ में आवत कि आई जुट के सब जने हाली हाली काट पीट ली। वही घरहिन में घुसरी रहिहैं, एनहू मटकाऊ। अब्बै रिसिलिया गुआउबा ना त हम चली जाब, कटाब वटाब ना धान फान। अब काव कटउबू मटकाऊ, एतना घाम होइ गवा, ही दुपहरियो में धान काटब? अपना तो सबेरे से बैठी रहू छाहे छाहे, हमरे सब कब से यही घाम में मरत हई। लिया तू काटा, हमरे सब जात हई घरे। हना लिया पनिया लाए है, पनिया पी लिया, आ चाहे काटा चाहे ना काटा, जब केहू ना काटे तो हम का करे काटब, हमहू चलत हई घरे। हाँ, दुपहरिया का आवत यहाँ तो चल तुरंते भाग यहाँ घरे, ई नाहीं कि एकाध महटा काटा। हाँ, अब तोर सब जने जूड़े जूड़े काटे, हम चली घामे घामे काटी। अब कहाँ गए दियावर जी? तोरन दोनों जने जुटा हा। उ का ना बैठ के बतलात हैं। को हो, तू हियाँ धान काटे आए है कि बैठ के पंचायत करे? अरे काटत हई भौजी, तू तो एकदम बैठ के सुताबा न करी जैसे। अइया के थुकताई बलाए है? बतलाए के ताई बलाए है माई, बतलाए के ताई। झिनकू सारे तू और आगी लगावत है। अरे भौजी, हम बलाए ही इनका धान कटवावे का। धान कटावे के बलाए है, अब मजूरिया के दे, धरे यहाँ पैसा कमाई के। ए भौजी, हमार दोस्त हुए, पैसा वैसा ना लेइहैं, बस आए हैं कटावे। यही सब फ्री में तो नाहीं केहू कटाई दियत है। अरे भौजी, तोहरे में कटवाई लियत है, फिर हमरे में जइहैं कटवाई लेइहैं। अच्छा, अपने खेते में काटी नाहीं पावत है, बैठ के बतलात है, तोहरे में पहिले सट्टा लइ लिहिन। हमार बेटवा हमार मनसेधू काटे और ये बैठ के बतलाए। अरे भौजी, तू काहे इतनी पटियैती करत हू हमार? काहे ना पटियैती करी? तोहार मेहरी घर में हमार पटियैती करत है, तो हम ना पटियैती करी? अच्छा चला बस करा मोटका, आवा काटे क होए काटा, नाहीं चली घरे। यही घाम में हम ना काटब वाटब, पानी वानी पी लिया, चला घरे, संझा का आउब तो कटाउब। हाँ? अच्छा हे झिनकुक बप्पा। का बा झिनकुक माई, कहा? अरे हम कहत हई हना लिया इहे गगरवा लेहे जा, घरा धई दिहा। हम जाई दुई मुट्ठी घास वास काटे आई तब वही लागे आई। ना अब्बे और घाम होई जाए तब काटे के मने न कहे। अरे माई, इतना टेम होई गए, चल पहिले खाना वाना खाई ले, तब घास वास काटे जाए। जै दिन कटिया बा, तै दिन चरी वारी खवाई के काम चलाई लिया, कौनो जरूरी बा घास काटे जाए का? हाँ माई, चल घरे खाना वाना खा, अब्बे हम जब चरी काटी लाउब दुई बोझ। अच्छा चल भैया, ठीक बा, चल खाना खाई ली, तब अब्बे दोनों मिला आवा जाए, एक एक बोझ काटी ले चला जाए। हाँ माई चल, भूख लागी बा वैसे इतना जोर से, चली खाना वाना खाई ली तो चरी वारी काटा जाए। हाँ रे भैया, भूखिया तो हमरे बड़ी जोर लागी बा। तनी जोन का नहायन धोयन, तो पूजा पाठ किहन, थोड़ा थार मेकअप सेकअप किहन, तब वही लागे पानी लेके आयन। ये हमार माई वैसे नहीं बा, हमहिन का बोलत है। चाची है तब हमका यहीं भिराए रहा थिन। अब कह के गई ही अपने चाची के साथे खाना बनाए लिहो। बलाई चाची के पहिले आवे, तब जौन जौन कहे तौन तौन कह दी, फिर जाई पढ़ी वढ़ी। चाची, ए चाची, का आए? गोहर लगाए है। अरे चाची, इतना टेम होई गए, बर्तन वर्तन माज के धई दे है, खाना वाना न बनौबू? मम्मी कह के गए हैं कि दोनों जनी मिलके खाना वाना बनाए लिहो। चला हम सब्जी उब्जी काट दी, तू हाली हाली बनाई लिया। इतनी बड़ी होई गए है का तू खाना नहीं बनवाई लायक है, हाँ? बनाई डरावा, एक आध दिन तू ही बनाई लिया करा कि जरूरी बा हम ही बनाई। अरे चाची, जानत हू हमें पढ़े के रहत है, वो हम न ध्यान दियब तो फेल न होई जाबे। अरे का दिन रतिया तोहार पढ़ाई चालू रहत है, वह खानवा बनाई देबू तो का फेल न होई जाबू? नाही, जब पढ़बे न करब तो फेल न हुआ, पास होई जाब, बतावत है। सब्जी उब्जी काटे क होला बतावा, हम काट वाट दी जाई पढ़ी, तू बनावा। कौनो हम सबका नौकर ना भए है कि रोज रोज हम ही बनाई। इतनी बड़ी होई गए हो बियाह करे लायक, बिहान का ससुरे चली जाबो। हाँ, नान के गेदहरा ना है, तोहार माई कह के गए है तो आज तू ही बनावा। ए चाची, हमार पेपर हुए वाला बा, जानियो, हम अकेला ना बनाउब, बने चाहे ना बने खाना वाना। हाँ, तो हमहू ना बनाउब, बने चाहे नौजा ना बने, बनावा चाहे ना बनावा, हाँ, नाही तो पढ़ाई लिखाई छोड़ के चली है चूल्हा चौका करी। हाँ, हाँ, जा पढ़ के मट्टराइन बना, हमहू ना बनाउब खाना। लंबी ये पढ़ती हैं। अखैया खवैया इनके हैं का, रोज रोज हम ही बनाई। जकरे अखैया खवैया है वह बनावे, हम ही ना रोज रोज बनाई के खवाई पाउब सबका। हमें का हुआ, हमरे दुई परानी है, दुई परानी केतना खाई लिया थई, कुल तो इनके कुल घरे खात है, हमरे सबका तो कौनो खर्चा नहीं ना। चाहे केहू खाए चाहे उखारी पारे, हमहू न बनाउब खाना। बनावा चाहे ना बनावा, हमें ना सुनावा है, नाही तो जात हई पढ़ब, चाहे बने चाहे नौजे न बने। हमहू चलत हई मुँह लपेट के वाला रब, चाहे बने चाहे बरी जाए कुल। आजकाल के पतोहै बहिनी एतनी सुकुवारी होई गई हैं, एतनी सुकुवारी होई गई हैं कि सुख से खाना नाय बनाए के खवाए पावती हैं। गजब जमाना आए गा बा बहिनी, धान कूटे के मशीन होई गए, पिसान पीसे के मशीन होई गए, मसाला पीसे वाली मशीन होई गए। आ जेतना सुविधा होई गए बहिनी, ओतना मेहरारू के काम चोर होई गए हैं। अब आजकल के मेहरारून का मेहनत ही नाय करे के मन कहत, बस खाए लिया दिन भर सोवे, इहे बाय। हमरे एक जनी गई अबहीं 12 बजे पानी लइके खेते, और दुइ जनी घर मा हैं। का ई बनि भा खनवा कि नाई बना अबहीं? अम्मा, हे अम्मा। का बा छोटकी दुलहिन? कहो अम्मा, ई बतावा, चूल्हा चौका कुल हमरे नाव बइनामा लिखि देहे हयू? का भवा का? कहन बिट्टी से कि जा खाना बनाइ दिया, कहती है हम ना बनाउब। ओए अम्मा, ई बतावा, इतनी बड़ी होइ गई है, 4-6 महीना में बियाह करे लायक होइ जइहैं, तो हम खाना वाना नाहीं बनाइ सकतीन, खाली पढ़बे करिहैं? काहे ना बनावे? बनइहैं ना तो सीखिहैं कैसे? हाँ, तो कहन तो कि बनावा, कहती है हम ना बनाउब, हम जात हई पढ़े। अरे, पढ़त अहैं तो दिन रात पढ़बै करिहैं, कुछ घरहू टहली सीखिहैं? कह दिया सब्जी उब्जी कटाइ लिहैं, आटा वाटा सनाइ लिहैं, तब पढ़े वही लागे। कुछ नाहीं करती हैं, कहती हैं हम जात हई पढ़े। अच्छा रुकी रहा, हम बलाइ के पूछत हई ना। ललमुनिया, ए ललमुनिया। का वा दादी, एकदम पढ़ब भारू कइ देहे है। जैसे कुछ लिखे बैठी तैसे केउ ना केउ बलाइ लेइहैं। आजा पढ़ के मट्टराइन ना बन जाबू, दिन रात पढ़तीन रहत हू। खाना वाना नाहीं बनाइ पउतू तू कहियो? कराए तो ली थी कुली कमवा, बर्तन मंजवा ली, चूल्हा पतुआइ ली, और सब्जी उब्जी कटवाइ दी थी। अब चाची हैं तो का चाची नाहीं बना सकती? हम पढ़ी कि चली खाना बनाई? देखियो अम्मा, देखियो कैसे फटाके हमार नाव लिही। हाँ, खाली हमरे नहई में से चूरी रहत हिन माई बिटिया। हे लखा चाची, ज्यादा उल्टा ना बोली, हाँ? कौने है में से चूर रही थी? कराई थी नाहीं हम? और माई घर से बहिरल कुल टहल करत है अकेले, आ ये खाना नाहीं बनाइ सकतीन। तू ही बनाइ लिया करा, तू नाहीं है बनावे लायक, इतनी बड़ी तो है गए है। बियाह करे लायक भई है का, खाना वाना बनाए ना रहबू, का बनाए खाबू अपने बुढ़िया का, कैसे करबू? हाँ, हाँ, तू रह दिया, जब हमार बियाह हुआ तो हम बनाइ लेबै। क्यों? अरे बाबा ही सीखे ना रहबू बच्चा, तो कहाँ से बनाइ लियाबू? तो किताब कह दिया, पढ़ाई लिखाई छोड़ के ये खनवे बनाई, बर्तनवे मांजी। बात है हमार पेपर हुए वाला बा, तब ना इनके सबके समझ में आवत। हरदम जैसे पढ़े बैठे तैसे बलाइहैं, ललमुनिया, ललमुनिया, उखल परे मरि जाए। सब जनी जाती पढ़ाई लिखाई छोड़ दी। नाही, नाही, तू जा पढ़ के मट्टराइन बना, लल्ललबी पढ़ा। हमार माई हरदम करत रहे, हमार दादा हरदम करत रहे, हमार भैया हम जुटा रहत है, हमहू जुटी रही थी, तब इनके सबका कमाई रहत है। ये अम्मा, जब न बनइहैं तो हमहू न बना। अरे नाही छोटका, जा तू बनाइ लिया। अबे भूखन पियासन अइहैं वनहन खेते से, तो खाना न बना रहे। हमहिन का कहबू, वो चली गई मटकत के, तो उनका नाई कहि पायो। खाना नाई फाना बनाओ, हमरे खइयब खवैया नाई है, दुइ परानी है, और कुल घरे तो उनके यहाँ ये खइयब जने। 72 ठो गेदहरा पैदा कैले यहाँ छीछा लेदर। और चली हम सबका बनाई खवाई दोनों जोन। जैसे पैदा किए हैं वैसे बनावे खवावे। हे, हमरे गर्जी नाई ना सबका चली बनाई खवाई। हमहू चलत है नमकीन बिस्कुट खाई के पानी पी लेबे, पी के वाला रब। चाहे बने खाना चाहे ना बने। तनी जल्दी किहू छोटकी दुलहिन, उन्हन अउते होइहैं। भवानी परे जाए, यही खाना बनावे में सब एकदम दबाए जाती हैं। अरे माई, खाना वाना खाए? अरे आइ गया भैया धनवा काट के सब जने, बड़ी जल्दी चला आया। केतना काट्या है? अरे माई, आधा खेत से ज्यादा काट डरावा गा, अब संझक जावा जाए, कुल कटि जाए। हाँ माई, घाम बहुत जोर होत रहा, एक मार हमरे सब भाग गए, कहेन चला आधा कटिन गा बा, अरे आधा से ज्यादा कटि गा बा, थोड़ा थार बचा बा, संझक निमटि जाए। हाँ अम्मा, भूख ऊख लाग रही सबके, हम कहेन चला खाए पी के आराम करत जा, संझा काट लिया जाए। हाँ माई, सब भुखाने रहिन, हम कहेन चला खाना वाना खात जा घरे, आराम करत जा, फिर संझा का बजे काटे। अरे भैया, का खाबा? अबहीं खाना ही नाहीं बना बा। खाना ही नाहीं बना बा? काहे नाहीं खाना बना बा माई? का करत रहे कुल मिला घर मा? ए भैया, अबहीं छोटका आए रहिन हमरे लगा, कहत रही हम ना खाना वाना बनाउब, तो वह समझाए बुझाए पठाएन, कहन जा बनाई लिया। अबहीं चूल्हा नाहीं बरा रहा, अबहीं गइन में जन चूल्हा उल्हा बारे होइहैं। हाँ बूढ़ा, अब उनका ना बोलबू कि काहे नाहीं खाना वाना बनाइन टाइम पे। खेते से आए सब जने, तब चले बैठ के कोरव गिने, वो खाना नाहीं बनाई पाइन। अरे अम्मा, ई कवन अंधियर हुए? ई जून होई गए, वही खाना नाहीं बना, काव करती रही सब जनी? का जनी काव करती रही भैया, वह ललमुनिया जवन बिया तोहरे ललमुनिया, कहिन वसे कि चला बहिनी खाना बनवाई लिया, तो कहत बिया नाही हम जात हई पढ़ब, हम ना कुछ कराउब। अरे तो ओकर इम्तिहान हुए वाला बाटे, तो चला उ खाना बनावे, इतना महंगा फीस जमा कइके पढ़ावत लिखावत है, तो चला खाना बनावे। उहे पढ़ाइए ना काने आए मटका, घर का काम धंधा करे के चाही थोर बहुत। हाँ तो करत ही ना हमार बिटिया बा, सबेरे से उठ के बर्तन मांजिस, दुआर मोहार बहारिस, और सब्जी उब्जी काट दिया था, मसाला पिसवाई दिए, और का करे? इतना कस के भूख लागी बाटे, अबहीं खाना ही नाहीं बना। अरे छोटका, ई बताओ, हमरे सब बहिरन बहिरे रही थी, तुहार भौजी हरदम गोरू बछरू पीछे भिरान रहत हिन, कहूँ घास काटे जाए बा, कहूँ चरी काटे जाए बा, कहूँ धान काटे जाए बा, इनका बहिरन का टहल रहत है, तो का मैं घरहू काम नाहीं ढंग से कइ सकतीन, खाना नाहीं टाइम पे बनाइ के दे सकतीन? तू बोली नाहीं पउते उनका? काहे नाहीं बोल सके भैया? अब्बा यही लागे हम बलाए के पूछत हई, काहे नाहीं बनाई खाना? मलकिन, ए मलकिन। का बा, नर्रात है हमारे? अच्छा, हमहीं नर्रात है अबहीं। इतना घामे मा से आवत है, ई नाय समझ में आवत बा कि लावे का लोटा पानी दी। ऊपर ने करनी है यू। ई बतावा, खाना वाना बनाबे? लावा दिया, भूख लाग बा, खाई। हम नाय खाना वाना बनाई, खाना वाना बना नाय बा। खाना नाय बना बा? इतना टाइम होइ गए अबहीं खाना नाय बना तोहार? काउ करती रही दिन अब घरा में? उछिन्नी गाड़ू हमहीं तुमका देखाई पूरे घरा में, और केउ मनई नाय ना। और के बा? भौजी, भैया, हम, झिनकुआ सब जने धान काटे गए रहन, वह बिट्टी रही ही कि तो माई हैं। अब माई चले खाना बनावे तब खाना बने। आ कह दिया अपने माइन से, तोहर माइन बना लिया करे। का करबे करत हिन दिन भर ये खटिया बैठ के खटिया के बाद हतूरे। हे हरामजादा, तिनची जबनिया संभार के बोलियो। हमार माई इतनी बुढ़ाई गई बा, वैसे ओकरे आँखी से नाई देखात, और दू दू पतोह के रहते चले उ खाना बनावे। हाँ, तो हमारा कौनो गर्जी नाई लागी बा कि रोज रोज हम ही खाना बनाई। एक जनी यहाँ बतानी बड़ी की होई गई, वही नाई बना सकतीन कहियो कहियो। हाँ मलकिन, इहो बात सही कहियो। ललमुनियो तो तनी बड़ी की होई गई बा, उहे बनाई लिया करे। हमसे का बतावत हउ छिन्नी गाड़ू, हम तो जानती नहीं, उनके सबसे कहा जाए के। ये तो बात भैया सही बा। अब ललमुनिया तनी बड़ी के होई के बा, उहो तो खाना वाना बनावे लायक होई के बा, उ नाय बना सकत कहियो कहियो, रोज हमार मेहरारुए बनावे। यह देखा बूढ़ा, देख लिया अपने पूत के लीला। अब जवन मेहरी कहे उहे ये करिहे। हाँ, जैसे तू अपने मनसेधुआ के अपने कब्जा में कइले हउ, जवन जवन कहा तू तवन तवन करत है। हाँ, बोलम तो तेज है ये है, बोलम तेज है। खाली टहलिए करम नाय तेज है। हाँ, हाँ, तू तो मार वदर बरसती है, लड़िया ढकेल दियती है। बहरे बहरे दुई टहल कइ लेबू तो बहुत ज्यादा होइ जाए। आ यही घरहिन में दिन भर मंजना सैतनम भिरान रही थी, ओका कौनो गिनती नाई ना। अरे तो दुलहिन जा कुछ बनाई दिया, अब यहाँ धान काट काट भुखान है, यही काम चले? जब खइहे पीहे ना तो कैसे धान गेहूं कटे? तो हम का करी बूढ़ा, का हमही ना है पूरे घर में अकेले, हमही से कहती है। रही दे, हम ललमुनिया को बलाई ली, वही सब जने हैमस करे हाथ, वही बलाई लिया था। ललमुनिया, ए बहिनी ललमुन्ना। का बा बाबू? अरे बहिनी, अपने चाची के हाथ वाथ बटाई लिया कर, खाना वाना बनवाई लिया कर, मसाला पीस दिया कर, सब्जी उब्जी काट दिया कर। अरे बिटिया, हम जानत हई तोहार बड़ी कठिन पढ़ाई बाटे, लेकिन अब जानती है, हैमस करत बा मनई त कुछ कराए धराए लिया करा, तब वही लगे पढ़ा करा। कहन त माई, चाची से हम कहन है कि चलो सब्जी उब्जी कटाई ली, आटा वाटा सनाई दी, ओकरे बाद तू बनाओ, हम जाती पढ़े। त कही हम ना बनाउब, जा तू बनाए लिया। देखियो अम्मा, देखियो, तौने कहत रहीन कि हमार बिटिया कुछ सुनबे नाई करत, कुछ करबे नाई करत। अरे तब इतना महंगा स्कूल में ओका पढ़ावत हई तो चले बर्तन मांजे, पढ़ाई लिखाई छोड़ के। हाँ, तू तो अपने बिटिया बहुत सिरजती है, सोचा तू हमार बिटिया कुछ करे ना, खाली हमार मेहररुए अकेले फाई फाई के कई के मारे। सबेरे से बेचारी जुटिन रहत है, कितना काम करत है हमार मेहरारू, तब तोहरे सबका कमाई देखात है। अब एक दिन खाना ना बनावे त पता चली जाए। अब अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, चार दिन से इनका मेहरी आए के चूल्हा का उबारे लाग, मार इनका मेहरी वदर बरसती बे। और जवन 10 साल से हम कुल घरन का बनावत खवावत हई, सबके कपड़ा लत्ता छांटत हई, ओके कौनो गिनती नाई भई। सारी जिंदगी बनायन खवायन, अब चार दिन से ये आई गइन तो सोचन हम बहरे बहरे देखी, ये घर में देखे, तवन ये घर हम नाई कह पावती हैं। काहे नाय करती है मोटका? रोज तो खाना पीना बनाइ के दियती नहीं है, आज तो खाली नाय बनाइन। हाँ बूढ़ा, तू बहुत छोटकी के वारी से दोहर दौड़त हू, चाहे कुछ ना करे तब तू वही बड़ाई करबू, और हम चाहे कई के फाय फाय कई के मर जाए तब हमार कौनो गिनती ना करबू। का रे माई, ऐसे कैसे काम चले? हाँ, हमरे सब घामे घामे बहरे बहरे खेती बारी सम्हारी, खेती काम करी और खट के आई यही घामे में, तो घरे सुख से खानो न खाए के मिले। कौनो दाह उपाय करबी एकै कि नाय कि ऐसे रोज रमझल्ला लाग रहे, रोज तू तू मैं मैं, रोज कौ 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 घर में लाग रहत है। ससुर का बस शांति से कहियो नाय ना कि सुख से रोटी खाई लिया। अरे भैया, एक्कै रास्ता बाय, उहे रास्ता अपनाई लिया, सब टेंशन हो जाए खत्म। कौन रहता रे उछिन्नी गाड़े? ए माई, हम ई कहत है कि जब पटारी नाय बैठती बाटे, तब अलगे होई जात जा। अलगे कई दिया, दोनों जने अलगे होई जाई, वह आपन देखे, हम आपन देखी, वह अपने मेहरारू लड़का खवावे पहिरावे, हम अपने मेहरारू खवाई पहिराई। हाँ, हाँ, यही अलगाइन की ताई तक कुल रयलवई मचा बा, हम तो पहिले न जानती रहन। कवन रयाल बूढ़ा, जब एक हमारे है ना पटारी खाती बा तो अलगे कई दिया, वह आपन बनावे खाए, हमारे सब आपन बनाई खाई। वैसे बूढ़ा हमका कौनो टेंशन नहीं ना, हमरे अखई अब गेदहरा नहीं है, दुई परानी खाली है। आ इनके त अखई अब गेदहरा है, अखई अब खाना बनावा, खवावा, मांजा, धोवा। हमरे बस का नहीं ना, हम इनके कुल घरन का बनाए खवाए ना पाऊ। हाँ, तो रहइ दे हमरे कुल घरन का बनावे खाए का, हमरे हाथ गोड़ दिहे हैं भगवान, बनाए खाए लिया। हाँ, हाँ, जा बनाए खाए लिया आज से, आज से हम ना बनाउब तोहरे सबका खिस्सा। कइ लिया, कइ लिया दुनो जनी आपस में फैसला, हमार कौनो जरूरत ही नाहीं ना तोहरे सबका। अरे माई, तैं ना परेशान हो, तैंका कौनो दिक्कत नाहीं ना, चाहे तैं बड़के भैया के हमा खाए, चाहे हमरे के हमा खाए। ऐसे कैसे? एक दिन वही खवावे, एक दिन हम खवाई। रहा दिया तू सब जनी हमें बनावे खवावे का, हम बनाए खाई लिया भाई। हाँ भाई, हमार पेंशन का पैसा आवत है, हमार खर्चा पूर होइ जाए वतने मा। कुकुरी ना है गए है कि चली एक दिन तोहरे दुआरी झुझुआई, एक दिन उनके दुआरी झुझुआई। हाँ, तो आज फैसला होइ जाए बूढ़ा, आज बाँटि दिहु। आधा इनका दइ दिया, आधा हमें दइ दिया। अब्बे लइ लिहु आधा, आधा लियती है, तीन हिस्सा लागे, एक हिस्सा तू लिया, एक हिस्सा वही लिया, एक हिस्सा हम लिया। सही बा मलकिनिया, तीन हिस्सा लागे और बढ़िया रहे। माई का खूब सेवा पाती कई के माई के खुश कई लिया जाए, और के माई के हिस्सा अपने मिलाई लिया जाए। अरे तोहार माई बड़ी नीकी है, ये भाई खुश होइ जइहैं। और ये तो जब तू झगड़ा करबू तो थोरउ खुश होइहैं। का मीजा खूना करा, कपड़ा लत्ता उनके छाँटी, खूब सेवा करियो, तब देइहैं। अरे तू सब जने एकदम से जिद बाँध लिहे हा, अलगे हुआ तो हुआ आज। और का भैया, ई रोज रोज के झमेला तो खतम होइ जाए, तू तू मैं मैं लागी रहत है। तू आपन देखा, हम आपन देखी, बात खतम। हाँ ठीक बा, अच्छा बा, तोहरन सब अगुआई गया, हमें कहीं का नाई परा कुछ। का कहबू, तोहरी खान हमरे अखइया में लड़िका नाई है, दुइ परानी है, बनाए खाए के बाहरी होइ जाब, झंखा तो तू झंखा। हाँ, हाँ, तू रहइ दिया हमार चिंता करे, हम झंखब त हमें झंखाई दिया, तू सुखी रहा। चला ठीक बा भैया, जब तोहरे सबका इहे मनसा बा कि अलगेन होइ जावा जाए, बंटवारा होइ जाए, त बिहान प्रधान का बलाए लिहा, अपन होइ जाए बंटवारा। मंजूर बाय ना? हाँ, हाँ, मंजूर बा। हाँ, त जाए आज खाना वाना बनाई लिया, एक मा सब जने खाए पी लिया, बिहान से हिस्सा बटे। जा मलकिन, जा आज बनाई लिया, सबका बनाए खवाई दिया, बिहान से अलगे हुआ इनका बा। बढ़िया अलगे रहा जाए, नीक नीक लाओ, नीक नीक बनाए, दुनो जने खावा जाए। चला ठीक बा, आज बनाई दिया थई। देखत यह बहिनी, आजकाल माई दादा क त कौनो बैलुआ ही नाई ना, गेदहरा अपना कुल फैसला कइ लियत हैं। मेहरी आइ गए, बस मेहरी जतना कहे वतना करिहैं बेटवा, महतारी चाहे जाए चूल्ही भार मा।